यह संसार में सिर्फ पान वाला ही सच्चा इंसान है, जवन पूछ के चूना लगावत है, बाकी तो सब बिना पूछे चूना लगा के चल जात है। का अकेले अकेले बड़बड़ात है यहाँ हुआँ खड़ा होई के? हियाँ हमार तबीयत खराब बाटे है, देखात नाई बा तोका? तबीयत खराब बाटे त ई का करे बैठी है? अरे डॉक्टर खाना खाए बिना मना करे बा। कहो, कैसन डॉक्टर है ससुरवा जौन खाना खाए के मना करे बा, ई समोसा खाए के हुरे कहे बा, हाँ? का है कि हमार पेट पिरात रहा, हम गए दवाई लेवे तो डॉक्टर कहे कि बाहर के चीज मत खावा करा। समोसवा बाहर के लइ आए के हुरतिया, हाँ? ई कौन बात होइ गई? ई बिना तो घरे में खात हई, कहे तो रहा है ना कि बाहर मत खाया। अरे त ई जौन फोकलवा बाटे ई समोसवा के, ओकर निकाल देते है, अलुइये अलुइये काहे कहते है? हे भगवान, कैतनी बार समझावत हई, तोरे दिमगवा में भूसा भरा बा का? डॉक्टर बतावत है कि कहे बाटे कि बाहर के चीज मत खाया, ई बिना अंदर अंदर के आलू खात हई। तोहसे तो भगवान ही हारा बा, हम तो खाली तुच्छ मनुष्य ही। डॉक्टर दवाई दिहे हैं? हाँ, आठ गोली दिहे हैं इन्हीं। अब जब डॉक्टर के यहाँ दवाई ले जावा कर तो खाली दुई दवाई लेवा कर बस, बाकी सब बेकार रहत है। उ काहे? एक डॉक्टर जौन गोली आठ दो ठिनी देत न, ओमे दुई गोली काम के रहत है, बाकी जौन छह गोली रहत न, उ कंपनियन के फायदा के लिए रहत है। यहाँ से उ छह गोली वापस कर देवा कर। अब मतलब तू ही डॉक्टर बन गवा है? और का, पढ़ाई करे डॉक्टर को तो तोरे चक्कर में हम ऐसे रह गए, बियाह नहीं होई गवा। त काहे बियाह कर लिया? सुन, कुछ चीजें सेहत के लिए बहुत हानिकारक होती हैं, लेकिन फिर भी करनी पड़ती है, जैसे कि शादी। हियाँ खड़ा होई के हमरे कपारे पे बकवास मत करा, समझा कि नहीं? हाँ, अगर तोका खाना खाए के बाटे है तो जा अपन हिस्सा बनाए ला, हम खाना ना खाबई। वाह रे, वाह रे मेहरारू, इतना हुर लेत बाटे दर्जनन भर समोसा, आ कहत बा खाना ना खाबे, हम बीमार रही। वाह। वाह भैया लोग, शादीशुदा लोगों के अजीब परेशानी बा। साला त्योहार मनाया मेहरारू। साला शादीशुदा लाइफ का अलग ही कुछ मजा है, खाए के कुछ मिले या ना मिले, लेकिन सुने के भरपूर मिलत है। का वो अकेले अकेले बड़बड़ात है? कहत तो है ना कि जा खाना बनाए ला, खाए ला। जात ही हम चौराहा पे वहीं समोसा खाब झुल्लुर के दुकान पे, और का। अरे राम रे, कहत है कि समोसा जिन खा, समोसा खाए से दुनिया भर के बीमारी होत है, पेट खराब होइ जात है, डॉक्टर मना करत है कि समोसा जिन खावा करा। पता नहीं साला डॉक्टर कहाँ झोला छाप है कि वैसे ही बन गवा बाटे। इनका समोसा खाए से फायदा होता और हमका नुकसान। वाह। का हो दीदी, हम सुना कि तू बीमार यहू, ये बिना देखे चली आए तोका हम। हाँ, बीमार तो हई। बीमारी में केह मनई समोसा खात है? अरे डॉक्टर साहब बोले रहे हैं कि बाहर के चीज मत खइया, अंदर के चीज खइया, और खानो खाए बिना मना करे हैं। अरे ई बिना ना समोसा के उपरा उपरा पपड़िया सारा निकाल देत हई, वही अंदरवा का लुइया लुइया खात हई। पूरा गांव में हल्ला मचाई दिहे हऊ कि मोटकी बीमार बा, मोटकी बीमार बाटे है। आ हियां देखत है तो मोटकी समोसा भरत बा। वो एक दो ठी नाही, दर्जनन भर लेके बैठी बा प्लेटे में। अरे अम्मा, उनका ना डॉक्टर ना खाना खाए बिना मना करे बा। अरे तो वही समोसा भरी है। अरे ई समोसवा के अंदरवा का लुइये काहे खात बाटे, बहरवा काहे नहीं खात बा? अरे डॉक्टर इनका ना अम्मा बाहर के चीज खाए बिना मना करे बा, यही बिना इन अंदर अंदर के आलू खात है ना, सारा पापड़ी फेंक देत है। दहिजरा का नाती डॉक्टर है कि नाऊ है, हैजा काटा का बताए बाटे एका, और एकरे दिमाग में का घुसा बा? अम्मा, ऐसे नाई होत है, ऐसे कहा जात है डॉक्टर आए कि हजाम। अब तू शुरू होई गऊ ओकर वकालत करे हमसे, हाँ? इधर आवा। अरे, चटनियो मंगाई देई, सही रही? अरे नाही अम्मा, डॉक्टर मना करे बाटे है तीखा खाए बिना बुखारे में। अरे तो मीठ चटनी मंगवाई देई ना। अरे अम्मा, तोरे गोड़े लागी गिरी, मंगवाई दे तू, तोहर भगवान भला करतेन। मोटका ना खाली बीमारी के नाटक कइ के बैठी है नहीं कि ताकि कौनो काम धंधा ना करे के पड़े, आराम से बैठे बैठे चाभै के मिले या भर पेट खाए के ओलरी रहे, बैठी रहे बस। अब बेटउआ कहाँ गवा रे? अम्मा, उन गवा है नहीं, आलू ले आवे जानू, अब अइहैं तो चिप्स कटिहैं। अब फिर ओकरे बाद सुखवाए के, काट के, उबाल के जब सुखवाए देंगे ना, तो फिर तल के देंगे, तो तू अपन औदा बारे बैठ जाऊ, हाँ? होलिया में गाल छूके गोड़ लागे देवरा, डाले लाल रंग पलंग तोड़ लागे देवरा। होलिया में गाल छूके गोड़ लागे देवरा, डालेला तो रंग पलंग तोड़ लागे देवरा। तू दहिजरू के नाती हियाँ होली के गाना गावा और आलू ढोवा, हाँ? और मोटकी हुआँ बैठ के खाली बस भरै, बीमारी के नाटक कई के बैठी बाटे, हाँ? हाँ? अरे त का करी, मर जाई? तोका लोग के का करे के बा? घरे में त हमका रहे के पड़ा था, हमका सुने के पड़ा था। तोका लोग का, तू तो दूर दूर रहा, झेले के त हमका पड़ा था। ठीक बा दही नाती भगवती गाड़ा, जा जौन तोर मन कहे तौन कर। अरे भैया, कहत है कि दीदी के तनिक समझाए बुझाए के रखा करा, उनका दिमाग सही रखा करा। तू मेहरारून के दिमाग कहाँ होता जौन समझाए दे, हाँ? मेहरारून के तो भगवानो बनाए के भूल गए, हम तो इंसान है। कहेन जा, पहले भगवान परेशान रहे, अब इंसान परेशान है। आगे से जाए दे बस, नहीं और बवाल हो जाए। आज महिला दिवस आए भैया लोगन, अपने मेहरारू मेहरारू के ध्यान से देखो, नहीं कुटाई कइ देई। हैप्पी महिला दिवस।